अवधी डिजिटल मीडिया। सुनील पांडे, आप देखत हैं अवधी डिजिटल मीडिया। आज हम आए हैं अयोध्या जिला के तारुन थाना अंतर्गत पारा गरीब शाह गांव के बिंदा तिवारी पुरवा मजरे मा। हियाँ पे हमरे साथे ये खड़ा है नन्हे, जौन की एससी बिरादरी से आवत है और इनके ई पीछे घर जौन बा बनत बा, पूरा घर तैयार है, लेकिन इनके विपक्षी इनके घर पे लिंटर ना डाले देता है। तो ये हाथ से विकलांग भी हैं और एससी से आवत हैं, एकरे वजह से दबंग इनके ऊपर हावी आए हैं। एक घर ना बने की वजह से इनके पूरा घर छत विहीन है, इनके बच्चे सब बाहर रहे के मजबूर हैं। लेकिन ये बार बार एक शिकायत थाना पे और एसडीएम किया करता है, लेकिन कौनो कार्रवाई ना होत बा। तो हम यह मामले में पीड़ित से जाने चाहित है कि का मामला है। ये तो आज नन्हे लाल। गांव? पारा गरीब शाह, पांडेपुरा। थाना? तारू। जिला? अयोध्या। का समस्या है? समस्या यही सर, हम दीवार हमार खड़ी बा, लिंटर लगने नहीं दे रहे हैं। के ना लागे देत बा? देवेंद्र कुमार पांडे और जोगिंदर पांडे। काहे ना लागे देता है? का कहत है? कहा थे, हमारी जब तक सरिया नहीं बनाने दोगे तब तक हम लगने नहीं देंगे लिंटर। तो कहाँ उनके सरिया, कहाँ बा? सरिया बाना है साहब, हम खोलिया के एह पार जौन बा जबरदस्ती करत हैं। अब जब हम लिंटर लगाने के लिए मिस्त्री लाते हैं तो मारने पीटने के लिए दौड़ते हैं और भद्दी भद्दी गाली देते हैं। तो एक एक कहाँ शिकायत ना किया, थाने पे ना गया? थाने पे गए साहब, थाने वाले आवत थे, चला जाते। हाँ। का कहा थे? कहा थे आना, थाने पे आना, यही कह के चले जाते। थाने पे जाते हैं, फिर कहते चले जाओ, कल आना। हाँ। कौनो सुनवाई ना होत बा? कौनो सुनवाई ना होत बा साहब। हमारा जौन बा दीवाल तैयार हो गया है और इन लोग जौन दबंगई के साथ लिंटर डालने नहीं दे रहे हैं, कह रहे हैं आगे जमीन हमारे कब्जे में कर दो तो अपना लिंटर डालिए तुम। अच्छा, तोरे सहन दरवाजे के जमीन पे कब्जा करे चाह कब्जा करने चाह रहे हैं, हाँ। और जब हम लोग जौन बा मिस्त्री बुलाते हैं, लेबर बुलाते हैं, तो डंडा लाठी लेकर मार के भगाना चाहते हैं। उनको धमकी देते हैं, हम काम करोगे तो तुम्हारे नाम ऐसा करेंगे, वैसा करेंगे। बुरी तरह से धमकी देते हैं उनको। तो आप सब देख सकत हैं कि ई विपक्षी के मकान से पीड़ित के मकान के बीच में एक कोलिया है, दोनों के बीच में कौनो भी विवाद स्पष्ट रूप से नजर ना आवत। एकरे बाद भी विपक्षी के द्वारा दबंगई के बल पर एससी के जमीन पर कब्जा करे के प्रयास कीन जात बा। पीड़ित सारी सामग्री उपलब्ध होए के बाद लिंटर ना डलवा पावत बा। थाने से या तहसील प्रशासन से मदद न होए से पीड़ित परिवार खुले आसमान के नीचे रहे के ताईं मजबूर बा। हम प्रशासन से गुजारिश करी थी कि यह मामले का तुरंत निस्तारण जांच करवाई के करें। हमार खबर कैसन लाग, शेयर।